हो मोरा मुनरी, हो मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे दुल्हा कई बहिनी पाए हुआ तौ दई ढारऊ नहीं बस्ती सहरवा घुमाई जाबऊ, बभना नौ मैं पिक्चर देखाई जाबऊ, खोड़ा रे थाना लिखाई जाबऊ मोरा मुनरी। हो मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे बरती हमन कई बहिनी पाए हुआ तौ दई ढारऊ नहीं गोंडा सहरवा घुमाई जाबऊ, गौरा चौकी मा पिक्चर देखाई जाबऊ, छपिया थाना लिखाई जाबऊ मोरा मुनरी। हो मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। हे बड़की अम्मा, खाना दे दिया। ओहो, अरे भाग, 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 ऐसे भाग, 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 ऐसे मैंने लीपे थे तैयार पहुँचे। खाना दे दो, पानी दे, जरी है भौजी हमार। कहाँ गई दखिनहा? दखिनहा कहाँ गई? वे नहीं दे पावत बाटी खाना लड़कन कहिया। सुबह बूढ़ा कहा रहे उनसे कि घर लीप दियो, घर लीप दियो, पितर पख चलत बाटे। पितर पखे में यहाँ 15 दिन में सब कम से कम 10 दाई घर लीपा सैंतत बाटे। और हफ्ता भर हो गया घर नहीं लीपी गया, वो लीपा ना जब पितर पख लाग रहा तब। हम घरो लीपी चल के दो दो सबका खानो पानी देई। जाई तो हम दादी से कह देब कि हमें खाना नहीं देते। जाओ, जाओ कह दो, दादी से कहो चाहे बाबा से कहो, हम दादी बाबा नहीं डराई तोराई, हाँ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। भैया, ये हमार बूढ़ा हुआ, पटीदार एक धन सारा लूट के धई लिही, बुआ खेत लिखाई लिही, ठीक है, और चली है श्री राम, श्री राम करे। ललका, का हुआ अम्मा? अरे ये बताओ, तोहसे कहन जाए खाना बनवाई लियो, दखिनहा घर द्वार लीप लिया, तो तू वहाँ घर द्वार लीपे लागी हो, दखिनहा भेज दे जाओ खाना बनवाई लियो। अब बहुत नीक के लीपी देती, लीपत ही जौन मेर के जैसा लागत है कि गोबरा घोर के यहाँ लोट देती। हाँ, वह तो हमहू कहत रहन। ए वाले भैया, तुम तो तनी चले जाते, सब्जी अब्जी छौंक देते चटक के। अब माँ हम का चटक के छौंक देई? बड़की जीजी गए तो बाटी। हाँ, चली आवत हन हूँ, बहिर सना कर। आय, काव कहे हुआ बच्चा, सुन नाय पायन। तनी ऊंचे आवाज में बोलो। कुछो नहीं, कही था जाओ खाई लियो, उनके यहाँ खाना। हाय रे मैया, आज उनके सराध ही बाटे, काम काज है, कैसे चटाई गए, हमरा समझ में नहीं आवत है। अरे बपई, कहूँ ये पहुँच ना जाए उनके यहाँ पूछे कि कैसे चटाई गयो ललका कहती रही। अरे बूढ़ा काव कही, तू ना मरी ना घर खाली भय। ज्यादा चटाई गया है का राम जी आवन भैया? अरे अम्मा, क्यों नहीं चटान है? जानो आज सराध है राम जी आवन भैया के तोहरे। हाँ, ये बात तो है। उनका दादा बहुत सूर्यमन मनई रहे, लेकिन चली बसे, का करे, आज उन्हीं को सराध है। बताओ न हाल, अब हम जवान लड़का राम जी आवन, आज उन्हीं सराध है। अच्छा चली जाओ, जाओ यहाँ से जाओ, जाओ खाना खाई लो उनके, क्या आज उन्हीं के सराध है, उनके सराध नहीं है। तू का कही दादा, अंड बंड ऐसा न हो जाए के कही दिए। का बताई, बड़के देवरनिया चटाई गई, पता नहीं कौन कौन में तो कहिया बैठी रही। हमहीं वनहीं अक्सो बूढ़ पुरनिया रहन टोला महिया। आवती रही तनी 10 मिनट बैठती रही, बतुआती रही, बेचारा चटाई गई। हाँ, जब से वो चटाई गई तब से ये टोला खबर वो टोला नहीं पहुँचा था। नहीं तनी घरी बावन पुरम नाच लेत रहा खबर। हाँ रे, ये कहिया? अबहीं सधवा का तो हम गए रहन, बैठी रहन, बतुआत रहन। बताओ, यहाँ लो ना हो, चल बस यहीं पितर पख महिया। अरे दादा, वो मरी नहीं गई भाई, जिंदा है, जानियो। हाँ, हाँ, जान लो, बेबी सिलेंडर के खबर रही हुए। अरे, कौनो बतिया रहत रहा, तुरंत कहती रही बड़के देवराइन। अब जो कहूँ ना आए पावत रही, तो पतोहिया से फोन लगवाए कहती रही कि ऐसा, ऐसा बात होई गया गाँव महिया। लेकिन देखा, आज फलाना के लड़का चटाए गए। देवराइन जो अगर ठीक ठाक रहती ना होती, तब पट्ट से पूरे गाँव खबर पहुँच जाती। लेकिन देखा, आज उनके ना रहे कहिया, केहू नहीं जानी पावा का भय। केकरे घर के बिटिया पतोह का करत ही, हम नहीं जान मिलत है। भैया, लागत है सुबहिया सुबहिया बुढ़िया का हमहीं मिलन है का? ई मोटका जिज्जी और दखिनहा कहाँ फरार हैं? फरार कहूँ नाहीं रहन, नहाए धोए गए ना, खाना बनवाए ना जानियो, चाय धरे ना, पहुँचे ना, चूल्ही तक नाहीं जला रहा उनके अखियाँ। धरे ना हमहीं चना वना उबले कहिया, ओकरे बाद आलू धरे ना उबले कहिया, और तू बैठी लीपत बाटी वहाँ दुआरा। वाह, बड़के दुलहिन नाहीं गयो, बहुत नहीं के हो बच्चा चले आयो। आए नाहीं गए, चलो अम्मा चाहवा पी लियो, जानू तैयार होई गा है। आए बच्चा, राम बियावन का मौसी आ है। उनकर मौसी तो मर गई रही, तब कौन मौसी आई है बच्चा? कान कमर राम जियावन का मौसी हम नहीं जानित बानी, है नहीं कहे। मार तू पकाई देती, दिमाग मार चाट देती। ललका चले को चलो ना, हम जाइत बाटे। जानू फिर चले के अभी आटा साने का एक तसला, पंडित लोग खइहैं। ओकरे बाद में टोला भरे खवावे के है। बहिर से ना करना हुआ घर में तबई ठीक है। कहा कुछ और सुने बैठा रहिया कुछ और। देखा था भैया, देखा था, हम जाना थे कि हम बहिर है। अबे हम बहिर नाई है, हम सुनी था कुल है, लेकिन एकरे नाते बहिर बनी है, ताकि हमरा ही समानवा कुल बतिया बतुआवा करा हम सुना करी, ऐसे सुना करी था। अरे पता नहीं, पूरा दिन हमारे बात खुसुर खुसुर करी है, हम कुल सुनी था। अरे जाना थी बुढ़िया कुछ जानी नहीं पावत है, चाहे जान जद बद कह दिया थी। ललका बूढ़ा के फरफंड में ना बाझ रहो, समझू? उन्हों घरे चार ठो नात बात आए, बोलाए ही बिटिया बहिन कहिया, और इतना लीप के चलो। नाई जीजी, बूढ़ी बूढ़ा फरफंड में हम नाई बाझी ही। बूढ़ा अपने पकाए रहा थी, कचवाए रहा थी। यक्के बतिया घोटे रही हैं, घोटे रही हैं। दिमाग ही खराब हो जाता। ललका भौजी, चलो, चलो भौजी। अरे सुखे भैया, अपने बहिरव काकी कहि दियो चलें। हाँ भौजी, कही था रे, बहिरा काकी ना रही हैं तो हमरे घर के काम ना होई। ए बहिरा काकी, आओ चलो, चाय वाय बना, पकौड़ी बना, चलो खाओ। हाँ, मुँहे दही झम्मो। हाय रे हमारे मैया, जाओ सुखे भैया, तोहरे तनिको बुद्धि नाई है, बताओ ये हाल, देख लड़का बाप हो गयो तू। ये बताओ, गाना गाए जात है श्राद्ध महिया, हम गाए पाए? जाओ भैया, पाओ कहे तो है, बहुत हम समझदार जाना तो है, लेकिन तू बहुते बउरहा हो। भरी पायो सुखे भैया? हाँ भौजी, भरी पावा हम। हम उन्हें खाए कही था, गावे के सुनत यहीं। जाओ बूढ़ा, काव कही। देखा सुखे भैया, पैर खूब घाटी बाबा, गोड़ हाथ नाई चलत है। तार पर जवन भगवान पर है नहीं, राम के सहारे है, जवन पर है तमन हुआई। अरे अम्मा, चल के घरा चाय पकौड़ी खाई लियो। हमारे बच्चा, हम सुबहिया नहायन है, जे नाई निकला ओकरे पहले हम नहाए लिहन बाटे। हम नहाए के गएन है, भोले बाबा का जल वल चढ़ाए आयन है हम। हम एतनी दूर में नाई कबो रहत के हम ना नहाए। हाय रे मोरी मैया, हे भगवान, अब तो अवतार ले लियो, अब तो अवतार ले लियो, अब ऐसे ज्यादा परेशान करबो तब अवतार लेबो। हाँ बच्चा देखो, कब सुख तो कब दुख, एक कान है दुख, एक कान है सुख। आवा जावा करत है, नाई घबराए चाहे कबो। भौजी हम चलित बाटे, नहीं तो जाब हम बौराए, हम अपने दादा माई के श्राद्ध ठाने ही आज। भैया तू ही नाई, हमहू बौराई जाब।